जाने हमर जानेमन, बचपन के प्यार हमर भूल नहीं जायो रे, जैसा मेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन के प्यार हमर भूल नहीं जायो रे। यमहे तो कुछ अउते ना है गाना बजाना। मोटकी के मोबाइलिया रहा, जौन बढ़िया बाजत रहा, यह नीक नीक का भोजपुरी गाना लागत रहा कि झमकौआ एकदम, का पूछे है। पता नहीं कहाँ चला गए। हमरे तो डरे लागत है जब से हरान है मोबाइल। अरे झिनकनुआ के बप्पा। अब का हुआ, आई गई मोटकी। ए झिनकनुआ के बप्पा, लाओ मोबाइलिया तो। ले मोटकी ले। ई का पकड़ावत हौ? मोबाइल रे मोटकी। ई हमें नाई चाही खटारा मोबाइल, ई अपन धरे रहाओ। हमार मोबाइलिया चाही, हमार आपन वाला, जौन तुहे दिया रहन चलावे का है। दियो हमार मोबाइलिया, चार्जिंग लगाई। हो देखो, आपन मांगी था स्क्रीन टच वाला मोबाइलिया, तब आपन डब्बा मोबाइल पकड़ावत हम्मा खटारवा। लाओ, लाओ, दियो हमें जल्दी से, लगाई जाए चार्जिंगिया। काहे नहीं दिया था? दियो जल्दी से। काव निचवा मुड़िया कइ लियो? अब बोली नाई निकरी, नाई निकरी बोली। कही तो का करे, हमार मोबाइलिया देते हो नाई? आय? काहे चिल्लवाए हो? ओ चुलबुलवा क माई। का चुलबुलवा क माई? मोबाइलिया नाई निकरत है का तारे? ओ मोबाइलिया हराई गए। आय? हमार मोबाइलिया हराई गए? अरे वो 25,000 का मोबाइल स्क्रीन टच वाली रही, हमार बापू हमें लइका दिया रे, और तू हमार मोबाइलिया हरवाई दिया। कैसे हरवाई दिया तू? कही तो सीध कायदे से हमार मोबाइल कल्ले में लाइक they दियो, बस बताई दी था। नाई भपवंशी बिगाड़ दिया तोहार। अरे चुलबुलवा क माई, ई खटियो धइ के चला गए रहन मोबाइलिया लैटरिन देखा। लैटरिन देखा? अब इहे कुल रह गया, तू जाके सबका लैटरिन देखा था? अरे लैटरिन नाई रे चुलबुलवा क अम्मा, उ टटिया खराब होइ गया रहा लैटरिनिया का, उहे से गए रहन सही करे। तो हमार मोबाइलिया कैसे हराई गया? अरे कही तो है चुलबुलवा क माई, उ छेदी काका कहत हैं कि यहीं पे रहा मोबाइलिया, बस एक ठो कुकुर आए और भोंके लाग जोर जोर से, हमें काटे दौड़ा, लेकिन मोबाइलिया हम बचाए नाई सकेन, चला गए मोबाइलिया लइके, दतवा में बछाए के चला गए लइके, तब का करी चुलबुलवा क माई? ई कहिया से कुकुर बिलार चलावे लागे स्क्रीन टच मोबाइल? चूतिया बनावत हो तू हमें? अरे नाई रे चुलबुलवा क अम्मा, उ छेदिया ककवा सार कहत है कि कुकुरा लइके गा है, तब का करी? अरे ई बुढ़वा बड़ा चट्टा है, बड़ा चट्टा है। उ बुढ़वे चोराए के लइके गा है और केउ ना लइके गा है कुकुर बिलार। जाए के बुढ़वा से मांग के लइके आओ, बस बताए दी था। जाओ, वो मोबाइल हमार बुढ़वा लिए है और केउ ना लिए है। अरे बुढ़वा सार नाई लिए रहा मोबाइलिया तुअर, ओका आगे पीछे से लइके कुल ओर से झार लिए रहन, कौनो थैली में नाई धरे रहा। उ हम्मे जहाँ तक लागत है कुकुरे लइके गा है, और केउ नहीं लइके गा है। उहे सार देखिस मोबाइलिया चला गा लइके। हम ना कुकुर जानी ना बिलार जानी, हम तुहा स्क्रीन टच मोबाइल दिहे रहन तो हम्मे तुही से चाही और केहू से ना चाही, जाने कि नाई? चाहे दुनिया से लाइके हम्मे स्क्रीन टच मोबाइल दियो, बस बताई दी था। अरे मोटकी, हमरे पास इतना पैसा नाई है, हम कहाँ से लाइके तोका स्क्रीन टच मोबाइल दी? उ कुल हम नाई जानी था, चाहे पैसा कौड़ी रहे चाहे ना रहे, जाओ उधार बाड़ी लइके दियो या तो फिर अपन किडनी बेचाओ। अगर जो हमार मोबाइल नाई दियो ना तो तोहार भद्रा उतार लियब। अरे मोटकी, हमें माफ कइ दे रे, हमरे पास इतना पैसा नाई है, हम पहिले से सबके बकाया ही, हम कौने ओर जाई रे, कौने कर्जा नाई, वही दिए है, बहुत कर्जा ही, माफ कइ दे रे हमें मोटकी, माफ कइ दे। तोहरे रोए गाए से हम पसीजे वाली में की नाई हुई, कह दी था, जाओ हमार मोबाइल लइके आओ तो लइके आओ, हमें चाहिए हमार मोबाइल, बस हमें अपने नैहरे फोन करे का है। अरे चुलबुलवा क माई, हमें बख्श दे रे, हमार जान बख्श दे। हमरे इतना पैसा नाई है कि तोरे खातिर हम मोबाइल लाए पाई, एक्को रुपया नाई हमरे पास। ये चुलबुलवा क माई, बख्श दे रे हमें। तू हमें मोबाइलिया लाके दियाबा कि नाई दियाबा? कही तो है एक्को रुपया नाई है, कहाँ से दी? तो नाई दियाबा, हैं? कहाँ से दी तोरे खातिर मोबाइल? तो हे आवा लिया तो फिर। अरे मोरे माई हो, अरे हमार दादा, अरे बचाई ले रे, है ना कौना, मारा थी मोटकी हम्मे। अरे चुलबुलवा क माई, छोड़ दे रे हम्मे, छोड़ दे। आ, ऊ, आ। बहुत तू कचुआई दियो, हद से ज्यादा कचुआई दियो। 2 घंटा कत्ती मोबाइल का देके गए, हमार मोबाइल ही हरवाए बैठा हो तू। कैसे हमार मोबाइल तू हरवाओ, कैसे हरवाओ तू लिया? अरे अम्मा, अरे बाबू, अरे बचा लियो हो, गोहार लागा हो, बचा लियो हम्मे, मारा थी मोटकी हम्मे, मार डारी आज। अरे मोरी मैया हो, अरे मार दादा। ए मोटकी पतोहिया, छोड़, छोड़ हमरे बेटवा के, काहे मारा थे? अरे माई, अरे बाबू, बचा लियो हम्मे, मोटकी मार डारा थी हम्मे रे दादाई। आज तो तुहा केउ ना बचाए पाई, केउ ना बचाए पाई आज तुहा। ए भतार काटो, ए भतार काटो, काहे हमरे बेटवा मारा थी? अपन झोंटवा पकड़ उखाड़ के फेंक देबे यहीं से, ना छोड़ दे हमरे बेटवा का। अरे मोरे माई हो, अरे हमार दादा, अरे बचाओ रे हम्मे कौनो, मार डारा थी रे मोटकी। आ! उ मोटको भैंसियो। काहे मारत है रे ते हमरे बेटउआ का? हमार 25,000 का मोबाइल हरवाए बैठा है तहार बेटवा। अउ कहाथा कि कुकुर बिलार उठा ले गया, कुकुर बिलार मोबाइल चलावत है। काहे हरवाइस, कौने नाते हरवाइस, लाइके दिया तो नहीं नाते इनका हम कचूमर निकारी थे आज। अरे दीदी, ई का करत हिउ जीजा, काहे खूनत हिउ? अरे परबतिया, नाई जानत है, हमार 25,000 वाला मोबाइलिया हरवाए दिहिस ई दहिजरा क पुतवा। कही तहार दुल्हन, छोड़ दियो, छोड़ दियो हमरे बेटवा का। ना बा लठिया निकारब, वही से तूर बहाइ देब तोहार देहिया। निकारो तू लाठी, निकारो तू बुढ़ऊ, निकारो। ना पुलिस बुलाइ दिया हम 100 नंबर, और गिरफ्तार कराइ देब दहेज प्रथा में, जानो कि नाई? नाई चुपाई मार के खड़ा रहो, बस मार दिया खाओ यही अपने बेटवा का। अरे दीदी, छोड़ दे जीजा का, नहीं जीजा मरी जइहैं। जब तक ये हमें मोबाइल हमार ना लाइ दे दी, तब तक हम नाई छोड़ सकी थे का। अरे सड़वाइन, बचाइ लियो हम्मा दादा, मर जाब हम। या सड़वाइन, बचाइ लियो। अरे जीजा, लाइ दे ना दे तो दीदी का मोबाइलिया। अरे सड़वाइन, कहाँ से लाइ दे दी? हमरे पास इतना पैसा नाहीं है। अरे हमार दादा हो। अरे जीजा, त लोन ले लिया, लोन। लोन? हाँ जीजा, अरे जाना तो 500 रुपया में मोबाइल मिलाला, 500 रुपया। अरे सड़वाइन, ओका ऐसन वैसन मोबाइल नाहीं चाही, 25,000 का मोबाइल चाही, 25,000 का। हाँ, हाँ जीजा, अरे 25-25,000 का मोबाइल या किस्त पे मिल जात है। 25,000 वाला 500 रुपया का मोबाइल मिल जात है, 500 रुपया का। 500 रुपया? अरे मोटकी छोड़, लाए था मोबाइल, लाए था 500 रुपया मोबाइल, 25,000 वाला मिल जाए। छोड़, अब तोरे मुँह पे मारी था, छोड़, छोड़ दे हमें। 500 रुपया सड़वाइन सही मोबाइल मिल जाता। अरे जीजा, 500 रुपया में 25,000 वाला 500 रुपया मिल जाता। ई नाते किस्त पे, किस्त पे सिर्फ आधार कार्ड लागी, अपन किस्त आवा करी, आ तू सिर्फ 500 रुपया दे के जमा कइ के मोबाइल उठा लाओ, बस। आ महीना महीना पैसा दिया करे, ई मेर का मोबाइल मिला था किस्त पे जीजा, किस्त पे। अरे सड़वाइन, का जुगाड़ बताए हो, जाए थे तुरंत आधार कार्ड लेके आ 500 रुपया लेके झट दना लेके आई थे रे मोटकी, तोका मोबाइल दी था गिफ्ट में, गिफ्ट में। ठीक है झिनकनवा क बप्पा, जाओ फटाक से लेके आओ हमार मोबाइल। दीदी, तुम्हें पक्का विश्वास है ना कि जीजा लेके आई है तुम्हें कत्ती मोबाइलिया? अरे तो जो नाई लेके आई नहीं है मोबाइलिया आज ना, तो ई जौन पतरका शरीरिया नाई है हड्डिया वाला, वो हम खंड खंड तूरी दियब, हड्डी गड्डी अलग कर दियब रे बहिनी। तू आज जान लिया। दीदी, तुम्हें माने क परी, जे चीज दबाए हो।